बड़का, ओ बड़का। का है अम्मा? काहे गोहरावत बाटे? कलिया ता भैया आवा रहे हैं करवा चौथ का सामान दे। कब अम्मा, माँ भैया आवा रहे? हम मिलबो ना के। कलिया संझा जब खेतवा गए रहे, तब आके चला गए हैं। बहुत जल्दी में यही टाइम चला गए हैं। अम्मा, हमारे का कर सामान खरीद के? काहे परेशान बाटू? खरीद देबे कबो। तू काहे परेशान बाटू? आखिर हमार बेटवा का थुकता कमात है। कब खरीदबू? जब करवा चौथ बीत जाए तब? काहे गुस्सान बाटू? आज बाजारे सामान ले आउबे। चला ठीक है अम्मा। जा तो ये बहिनन ले आवे, वरना हमार मझिलका बेटवा हमका जौन महीना में 10,000 देत है, वहू न दे। अम्मा, अरे ओ अम्मा, अब से हमहू व्रत रखबे, हमरो ताईं सामान लेके आ। छोटका, तू अपने नैहरे से सामान मंगा लियो, वरना पैसा मंगा लियो। यहाँ पैसा वैसा ना ना, दुइ दुइ जने के हम सामान खरीदी। काहे अम्मा, तुमका हमरे से काहे परेशानी बाटे? अनके दुइ जने के ताईं तो मंगावत बाटू, हमरे ताईं काहे ना मंगावत? तू अनके दुइ जने के पटीदारी करबू? बड़का के नैहर बहुत अमीर बाटे, यही ताईं ओके भाई लेके आई ही करवा चौथ के सामान। अब तू मझिलका के सोचबू कि मझिलका के ताईं हम काहे लेत बाटन? कहते हमार मझिलका बेटवा बहुत पैसा कमात है, यही ताईं हम दी थी। छोटका का हमरे सब एक बराबरी करती हैं, इनके कौन जो ना कब्बो कुछ रहत है कि आज ये बरत हो रही हैं। छोटकवा जन से कह दिया, उनका पैसा दिया, सामान ला के दिया, नहीं तो भूखी रह। ई घर के सारा कुल कमावा के करे? कहूँ से नौकर आई है करे के ताईं? तू करो। सही कहती है मझिलको, जौन है घर के सारा कुल कमावा के करे, और सब दुनो तीनों जनी भूखी रही है तो और गोरुआ भैंसिया कमावा के करे, खेतिया बाड़ी? जा खड़ी है का हियाँ लखतिया, जाओ गोरू के पानी पियाओ, घास लेके आओ। खड़े खड़े मुँह लखा करत हरदम है, वनही दुइनू के पटीदारी में रहत ही है। अच्छा, जात है घास लावे। हमरी ताईं केहू के परेशानी ना, न केहू के कष्ट है। हमरे ऊपर भगवान जौन छोड़े, हम अपन झेले। मोहि बिरहिन कई कई सकरमवा, पिया परदेसवा गइले ना। चले जल्दी जल्दी घास काट ली, वरना बुढ़िया चिल्लाए। चलो घरे के ताईं तनिन घास ले चली।